पटरिया ही नाहीं देखे। ये सब तो जैसे माई धिया बतलात है, बहुत पटरी, बहुत पटरी बा। ऐसन तो केहू के पतोह, गाँव भरे में ऐसन केहू के पतोह नाहीं है। इन्हें आए कहत हन, एक टाली ट्रैक्टर से पुअरा गिरवाए दे, कम से कम छुट्टी हो जाए। हरदम दोनों टाइम हमें हरियरे जाए क होत है। ये तनकी हरियर बाटे, दोनों टाइम हम चली उपारी, इनकर माई बहनी बैठ बैठ खाली खाए। एकदम आज जो भी आई हुआ बाटे, हरियरवे उपारत उपारत। जाए जैसे चिरैया तो और कुल कोयरवे छींटने आवत है, न हमरे जरे लाग बाटे। चली एक तसला कम से कम हरियर उपार लाई हचक के। आ तो चाहे जेकरे खेते में पाए, वही खेते में उपारब, हमें हरियर से मतलब। दू ठो ढूढ़ी ले ले होई, तब हरियर वो उपार के खात रही होई। खातव के स्वाद ना मिलत बा कामे काजे पे। हे मम्मी, लियो बरवा तो बांध दे। अरे बांध दे तू बिटिया, बहुत खजुआत बाटे। हे मम्मी, आज का बने? जवन तोहे पसंद होई तवन बनवा खा, कौनो दिक्कत थोड़ी बा। बनाई ना आवा पूड़ी उड़ी कुछ सेवई ववई। बनाई ना आवा। तनी बिटिया आज रंगना घोर तू लियावा लगावा। आओ। रुका मम्मी, घोरत लगाई। हाँ, घोर दा, लगाई दा। आओ। ननके चला ले चला। ओके तनकी मीज ऊज के तनकी ओके कायदे से दा, हम लेहे है, तू जा बनवा खाना वाना। कहो हे मंगरू माई। का बहनी, तोहू आई जाऊ? चलबू हरियरवा के, कैसे ना अबे तक झरावत बढ़ावत हऊ? अरे झरावे बढ़ावे न देबू, तोहे इहो दिक्कत है देखात का? अरे जैसे हम खलियान रहे, हम कहे चली एक लेहनी हमहू उपारब, तोहू उपार लेबू, रची मुँह बोलारव रहे और का। ठीक है, कहत हऊ। अच्छा तू आई जाऊ ना, रच के हम खाली ना आए हैं। तू चल तू ऊपर तू, हम देखा अगर खलियाई जाब ते आई, ना तू आपन कह के आऊ। ई तोहार कवन पतोई है? अरे बहिनी, हमार बड़की पतोहिया है, चिन्हत नाहीं है का? कैसन बन्ने उचार उचार बरवा झारत है, तनिके कायदे से झारा हो। नहीं झारत है। सही झारत है। अच्छा, तोहरे विचार से झारत है। अरे तब। चला ठीक बा, हम जात है, तब मैं मौका ना आइबे। जा, अच्छा, जा, जा कैला। ऐसन हम सास पतोहे के पटरिया ही नाहीं देखे। ये सब तो जैसे माई धिया बतलात है, बहुत पटरी, बहुत पटरी बा। ऐसन तो केहू के पतोह, गाँव भरे में ऐसन केहू के पतोह नाहीं है, हिलमिल के रहत हिन, जितना ये हिलमिल के बाटी। हमरे तो आज इन्हन सुखई देख हम परेशान है। एक हमार बुढ़वा हरदम झरझरात, इन्हन में कितनी पटरी रहत है, का मैटर रहत इन्हन कितनी पटरी रहत है। आज हम इन्हन के दोनों मिली के झगड़ा लगाई के पक्का इन्हन के हम विवाद करवाई दिए। एक हमार बूढ़ा बाटी, इतना काम धंधा करत रही थे, तब हरदम बिगड़त रहत ही, हरदम बरबरात रही है, बरबरहिया माछी भई रहत ही। और ये इतना सास पतोहे मंगरू के माई से पटरी बा, अरे भगवान रे, ऐसन तो हम देखबे नहीं कि आज दुनू जनी में हम झगड़ा लगाई छोड़ब। जब तक झगड़ा लगाइब नहीं दुनू जनी में, तब तक इनके घरे संझा सबेरे हरदम आवत जात रहत। न कौनो बहाना मिले, नून ही मरचक बहाना आई जाए, यही दे दे, हो दे दे, झगड़ा पक्का लगाए। बहुत डोल डोल गाँव बखान करत हिन, हमरे फलनवा बहुत ठीक बा, बहुत ठीक हमार पतोह, वैसन पतोह केहू के नाई है। अब हम तोहे पतोह के मजा देखाई, घबरा जिन। ना तोहे सास पतोह के अगले कह दिए ना, का जानो तू मंगरू के माई, केहू हमहू मिल गया रहा, घबरा जिन मंगरू के माई, आज तू हरियरे हमरे साथे ना आई आओ, इतना पतोह जोगवत हऊ। आज तोहे हम अलगे कई के छोड़ा पतोहे से, ना दो रोटी पोई पोई खाओ, तबे क्या जाने रहू। हरियरे में तो हमार मन ही नाहीं लागत, अब हमरे दिमागे में तो मंगरू के माई गड़ गइन, कहाँ से मन लागे। अब हम दुनू जनी पहिले अलगे करब, ओकरे बाद हरियर उपारे जाए, ऐसी तैसी में बूढ़ा करब तब बरबराई है, ना हरियर उपारब तब बरबराई है। चला, ढेर के उपारे तब बूढ़ा बरबरानी, और कम उपारे है तब बरबराई है। दिमागे में माई गड़ी है, कौने बहाना से जाई मंगरू पतोहे के लगे। कह दे हमें आटा होए, दुलहिन दे दे, ओकर बतबो ना की। दुलहिन ठीक है। चला ठीक, पिसाने के बहाना। ए दुलहिन हे, तोहरे आटा बाटे? हाँ, बाटे। तनके दे दे तू, हमार भैया आई हैं, बनवे के रहा रोटी दुई ठे। चला दे। तोहार बूढ़ा कहाँ है? बाटिन घर में। घर में है? हाँ। अच्छा, देखात नाई है। हे दुलहिन, तोहई हम एक ही बात बताई, बुरा तो न मनबू? नहीं दीदी, बुरा न मानो। तोहरे हक के लिए दुलहिन ना हम बहुत निक बतावत है, बुरा मानो जिन, तोहई आगे चल के काम दे। नहीं, बुरा काहे मानो? अच्छा, ई बतावा, तोहार बूढ़ा हमरे सथवा गई रहिन बजारे, तोहरे देवरनिया कपड़ा लियाए रहिन बेटा, तोहरे लियाए रहिन? नाहीं, इनके ना लेके आए रहिन। ना लियाए रहिन ना? अरे बतावा, कैसन सास है तू रानी, तब जात हू उनकर बार झारे बान्हे। आ जाइत हम देखे है, तोहई अंदर अंदर इतना सतावत ही, कुछ देबै लेबै ना करती ना, तू का कर इतना बरवा झारत बान्हत हू? का करी दीदी, चाहे लेके आवे, चाहे ना, बान्हे निकाल। दुलहिन तू मनबू न, कहे से पतियाबू न, हम उन्हें के साथे रोज हरियरे जाइत है। गरी, छोहारा, मुनक्का हुई चुरवा मिले के न, कोछवा में ही दाब के खात ही, तो हम देत ही। नाही, हमें ना देती। तोहे ना देती? ना। अरे छोटकी के देत होई, ओकर मानत ही। हम उही दिन जान गए, जौन दिन कपड़ा खरीदिन है। का करे तू इतना तब सेवा करत हू? ना सेवा करबू, अखिए खुले तब देइहैं। चलत है, आज बूढ़ा से मिलित है, गोड़ मीजे कहत हूँ, उनके गोड़वा पाग धई देबा। अरे दुलहिन, अगर तू ऐसे करतू ना, मीजे के जगह चार चूली काग धई देतू गोड़े पे ना, तो सुधरिन जाती। छोटकी जौन बहुत मानत ही ना, तोहऊ के मानती। यही लागे मंगरू के मायूस थोर बहुत मिल रही, ना कहीं हमारे पतोहिए काऊ आड़े आड़े कहाँ आए रहो। थोर पतोहिए के बात ना, मगर माई से चली झगड़ा लगाए, तनिका यार दुनू जने से खट पिट होई जाए जौने, तबे हमरे राती के नींद आए, नहीं तो रात भे उहे झारा बानत दिमाग के में खोसत रहे। तबे हम आज भर पेट खाना खाब, जब तक सास पतोह में झगड़ा न होए। कहाँ बा बुढ़िया? वाह बा, बूढ़ा बहुत पतोहे गाँव डोल डोल बखान करत हिन। लगाई दिहे पाउडर काले बदन। का हो मंगरू के माई? का बहिनी? तोहरे लहसुनवा मस ना? हाँ? दो ठे लहसुन के पाती लेवाइया रहे, आज हम ना बनवाइया रहे पकौड़ी, हमार बूढ़ा कहत रहीन। अच्छा, अच्छा, आवा हरिया, आवा, अब तू ना, आवा। कौन एम्मा बात बाटे? ले ले लहसुन। घूम जा तू ना। हाँ। अरे रानी हो हरिया, अब तू घूम जात है, तू लहसुन नहीं लेबू ना, ले जा। अच्छा, ई बतावा, घरे के बिया रहा कि मोल मंगाए के बोए रहू? नाही बहिनी, मोल मंगाए रहे। बड़ा शौकीन बाटे। बड़ा शौकीन में नजर आओ, जरा आओ जी, ले दुई पाती। तू हरदम जब आइबू तब कुछ न कुछ मांगता ही रहा, तो रहल न चाहिए। अरे तू आपन मनई हऊ तब मांग लेइत है और दूसरे थोड़ी न मांगे जाइत। अरे तोहर ये मजे ना दतिये हो का हरदम मांगही वाला। अरे हम जाने तू निक मनई हऊ, सबके लगे सब थोड़ी न मांगत है। अच्छा हे मंगरू के माई, एक ही बात बताई, बुरा न मनबू? नाही बहिनी, का करे बुरा मानब? तू तो निक मनई हऊ, हमार मनई हऊ, हमें तो निकदई बतइबे करबू। आज हम एक मनई के मुँहे सुन लेहे, काउ बताई ने, बहुत चटकना यस लाग हमरे बात। अरे बहिनी बतावा, का बात हौ? अच्छा ई बतावा मंगरू के माई, हमरे त नाय विश्वास होत रहा, लेकिन तोहसे पूछिन लेत है, आई है। पूछा बहिनी, जवन कुछ रहा, आपन मनई हऊ है, त दुख सुख बतियाए लेवा करा, पूछ लेवा करा। हम तो यही चाहित नगद मनई मिले, हमसे दुख सुख पूछे, बतावे, निक से सुनी। अच्छा, ई बतावा मंगरू के माई, अपने पतोहिया के तू भर पेट खनवा सही में नाय देतो कि उ डोल डोल गाँव में झूठे के हाथ है कि हमार बूढ़ा हमें खनवा नाय देते? और इतनी शिकायत, इतनी शिकायत तोहार बतलात है। हे भगवान, ऐसन पतोह केहू के जिन दे, मुँहे पे इतना मीठ मीठ तोहसे बोले, आड़े तोहार शिकायत शिकायत करत है। अरे बहिनी, का आज कवन बात हमसे कहू, हमरे लग गया। कहो, हमार ऐसन पतोह कलाबाज बा, हम नाई जानत रहे। इतना कला अंदर ओकरे बा, हमसे आए माई माई मेव मेव कह के बतियाए, पूछे, जवन कहे तवन हम कुल तैयार कइ देइत है, तब हमार शिकायत, इतनी शिकायत हम नाई जानत रहे, तनी कला का खेले वाली हमसे मिली है इन्हें। आज उनकर कला हम आज चल के अब्बई पूछित है, करे कितनी कला बात तई बाटी रे, गाँव भर डोल डोल तई हमार शिकायत करत हई, तोके काव घटा काव बढ़ा, कुल चीज तैयार केहे हई, न खाए के न तकलीफ, न पहिरे के तकलीफ, ओकर पायल जोराए के लियाए, ओकर मीना जोराए के लियाए, ओके तबउ इतना छौका लाग बाटे, तबउ ओकर आदत ओगत हौ का चुगली करे के? अरे हे मंगरू के माई, ये तो तोहई जान सकत हू, तोहार बुरैया हम सुने हैं ना, हमसे बर्दाश्त ही नाय भा, जैसे छौका ये हमरे लग गए। इतना निक मनई, सीधी साधी मनई के कैसे उनकर पतोई ऐसन कहत बा? हम छपटियाए परे, हमरे आग लग गए, हम तबई आए तोहसे बताए दे। देखो मंगरू के माई, पतोहिए से पूछू उछू जिन, अपन अंदर ही अंदर समझ लू, नाहीं बड़ा बवाल होई जाए। अच्छा, हम चलत हई ने, हमें देर होत बा, 3 बजत बा। कब छौका भूजब, कब कचौड़ी बनाई, बूढ़ा जनते ही हो कैसन है। अच्छा, चलत हऊ गुल्लू बा, चला बिटिया, चला, चला, आज ते हम अब उनकर कलाबाजी बताई दहू, जना ना जान गए, हम ना जानत रहे इतना ओकरे पास अंदर इतना छौकटही बा। आज उनसे हम पहुँचब त पहिले उनसे देखब, पनियाही लेब, का का करत हईन, कैसे कैसे तोहसे कहीन है, हम रचिचौ न बर्दाश्त कर पाई। ओए हे माई, जवन पेटिया में घिया धरे 5 किलो का निकर तू, हमहू खाई। अरे के ई तोके कहि देहेस रे, हम 5 किलो घिउ धरे है? गरउआ बाजारे कहे हमरे लड़कियों के कपड़वा ना लेके आऊ, छोटके लड़कियों के लेके आऊ, ओके ना लेके आऊ। कई कहिया देखी हम कपड़ा लेके आए हैं। जात हूँ, कोइछा में लेके जाबू, उनके पतोह के संगे खात हुआ, लेके जाबू घासी के हरियरे के, और खात हुआ, वो हमसे कहे ना दे तू। का लेके जाइत रे कोइछा में? जौन कुल धरे हऊ, लेके जात हूँ, खात हूँ। अच्छा, हम लेके जाइत खाइत, तोसे के कहेस रे ई बतिया? केउ कहे बा, हम का करे नाम बताई, बिहान बताई हम। अरे, तब तो यही बतिया हम तोसे पुछवैया रहे, तबे से हमरे आग लग जौन गौआ गौआ डोल ते कहत हई, हमें पेट भर खाना ना देत हईन। के तोसे कहेस, ई बतिया हमें ते बताओ। हम का करे बताई, बिहान बताई हम। चल, हमहू बिहान बताई, ते पेट भर खाना नाहीं पउते। ठीक है, तोसे कहेस कि हम पेट भर खाना ना पाई। चल, ठीक बा, ते बिहान बतइबी ना? हाँ, बिहान बताई। हम झोटा उपार के तोके उहुक बतवाई, हमहू बताई। हाँ, बिहान हम पुछाई थे। हाँ। पुछाए बा हमसे। पुछाए थे। इहे ये तू करबू, कला बाजा, गाँव गाँव डोल डोल, डोल डोल, तू पेट ना तोहर भरता। नाटकी है। हम नाटकी है। चल, चल, ठीक है। बिहान पीठ नीमन के रही तहूँ ना हूँ, जे बताए होई तोसे। आज ना, आज कुछ न करब। बरस न मंजन, न खाब, न नहाब। जात है पहले गुल्लू बो क बोला के लेके आई। इनसे पूछब, ये खाना पेट भर के ना पावत हैं। इनकर मन बढ़िया, गाँव गाँव डोल डोल हरदम कहा बुराई फाने हैं हमार। हरदम कहत हैं हम खाना ना पावत है, पानी ना पावत है। तोहने के चुनियो चलाए भाव ना मिलत बा, अमृत रलबू, अमृत रली तब इनकर पेट भरे। अरे हे गुल्लू, तू ई का करत ह? तोहर मेहररुआ कहाँ बा, ई बतावा। अरे मंगरू माई, कइसन सबेरे सबेरे तू हमरे घरा हो? अरे बतइबा कहाँ बाटिन, हमें काम बाटे तोहरे मेहररुआ से। अरे काम त हमहू समझत है, लेकिन कवन काम हो बतइबू? काम इहै बा। हाँ। तोहर मेहरारू हमसे कहत रही, तोहर पतोह भर पेट खाना ना पावत, हमसे कहत रही। एक शब्द हमरे मेहरारू के बारे में बोलू जिन। हमार मेहरारू एम्मा के ना हो, एहर के लुतरी एहर, ओहर के लुतरी एहर, एम्मा के जिन समझियो हमरे मेहरारू के, बहुत रहीसे घरे खाओ। कैसे तू जबान उभार दू हो? हमरे मेहरारू इतना खराब समझा तू का? ठीक है, तोहार मेहरारू तनी ठीक है ना? हाँ, हमार मेहरारू ठीक है। हाँ, ठीक है ना? हाँ। चल के खाली पुछाई दे, उहे में ठीक है और ना ठीक, कुल पता चल जाए कि तोहार ठीक बा, हमार ठीक बा, हम ठीक है, ऊ ठीक है। अरे, जब हमार मेहरारू कहाई ना बा, तो काहे पूछ पूछ हुआ कराए? आए हो चढ़ी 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 आऊ हमरे घरे। जा, हमार मेहरारू ने बताए, जा। जाब ना, बतावा वो कहाँ हैं, हम उनसे पूछ के तब जाब। जब तू हमरे मेहरारू गलत कहते हो तो आज हम पूछा कराब, हरियरे हमार मेहरारू गई बा। अच्छा चला, हाँ चला। आय आय सबेरे सबेरे हमार मूड खराब कर देते हैं, हमरे मेहरारू के गोथार समझाथिन सब। हमार मेहरारू बहि गई बा, सबसे गड़बड़ हमरे मेहरारू बा गाँव भरे में, उहे हर बार झगड़ा लगावत है। आज हम सब हम बताई देब। हे दुल्हन, हे। बर्तन धरा था। चला, बर्तन लेके जाऊ बाद में, जैसे तू अगिया लगाऊ ना, चला हम तोहे पुछवाई देत हई। चला, जे हमसे लगाए बा ना, चला हमहू पुछाई देई अपन उनसे। तो उनसे बिहान तू पुछवाऊ, चला आज पहले हम आपन पुछवाई देई तोहसे। आवा। वाह, देखा गुल्लू बहू बाटी। चला त। अरे, कैसन मंगरुआ के माई अपने पतोहिया के लेके आवत? लागत दुलू मिली पूछ पूछौत न करही क्या? अरे, हम धीरे से खसकी। क्यों रे? अबे, कुछ नहीं पाए हैं। अबे, कुछ नहीं पाए। चला आवा। देखत हई ना, हे, अच्छा, ये तू खड़ी रहा, यहीं तू पारत रही, कहाँ गए? का जानी कहाँ गए, नहीं ससुर हम तो ना है। ना है, ना, रुका, देखत हई ना, कहाँ गए, कहाँ गई रे गुल्लू बा? कहाँ गई रे गुल्लू बा रे? अच्छा, यह ना आइबे, एहर गई क्या? कता, एहर घुसर गई क्या? क्यों रे? अरे हे अब्बा, रुक, रुक, हे अब्बा, चल, कैसन है घुसुर गए रे? कैसन हो मंगरू? मंगरू माई कैसन बड़ा परेशान हो, कैसन हिचत हौ? चला कुछ बात हौ ना, पहले आवा हरिया, अरे आवा। अच्छा, थापन हरियरवा ले जाबू कि नहीं? अरे रानी, आउ तू। हमार पतोहिया जीव छेके रही, हम कहे तनकी हमार मनई है, तनकी उनसे पूछ बतिया ली। तोहार पतोहिया कहिए भल मनई है, के सब जीव छेके बा। अरे बहिनी, हम तोहई निक जानत हई, हमार मनई है उ है। कहे रच के हमसे हमार, एनाहू हमार अरे हम मरीज ना है पकड़े है, पूछा का बात है? अच्छा बैठा, पूछत है, बैठा, धर हरियरवा धर। नहीं, दोसर पतोह खेत में लिया चली आवत हो। अच्छा गुल्लू बा, तही बताओ, केतनी बुरैया ई हमार करत बा, गाँव भर डोल डोल कहत हमार पेट नाय भरत, हमें खाना नाय देत हइन पेट भर, बताओ। अरे गुल्लू के माई, हम तोहसे कहाँ कुछ कहे रहे? हम तोहसे तो कुछ ना कहे रहे, तू कैसे हमें ऐसे ही कहत हऊ? अरे हमें नहीं कहे रहन कि कहाँ पेटिया में 5 किलो घी धरे हई और तोहरे छोटकी के लड़के कपड़ा लेके आई, तोहरे के ना लेके आई। और हमरे संगे जात हिन, कोई समय छोहड़ा मुनक्का कुल ले जात हिन, खात हिन वहीं हमरे संगे। अच्छा, अच्छा, तो हमहू से यही बात कही। हाँ। हमहू से कही। एकरे माने झगड़ा लगावत ही। हाँ। ये झगड़ा लगावत। No, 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 no. पकड़ा, पकड़ा, झगड़ा, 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 छोड़ा, छोड़ा। ये तनी झगड़ा लगावा, ये। हे नदी गाड़ू, देखा मगरुआ के माई हमारी मारत बा। अरे नदिया गाड़ा कहाँ सुनते रे? क्यों रे? पकड़, पकड़, पकड़। अरे, अरे, हमार झगड़ा लगावत बा। गिराऊ के भाग, गिराऊ के भाग। आते के हम छोड़ पाई। अरे नदिया गाड़ा जल्दी आ। अरे आवत है रे। गिराऊ ले। अरे, हे, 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 अरे, तोहार फुआ मराई। अरे, हे, ई कुल का बा? मगरुआ माई, ओकर पतोहिया दुनू हमें बन्ना ही बन्ना ही खून ही नहीं। अरे मावा, तू इहे कुल करे बिना सबेरवा आए रहू का? इतना झगड़ा लगाएस, हम पकड़े, हमें गिराए के भाग, हम एके छोड़ा? तो दोनों जन लपट लपट मारत हऊ। अरे मारे ले काम के है बा? हे, उनकर पापा, हम झगड़ा ना लगाए हैं, झूठा ही कहा था। का कहे रही पहले बतावा साफ साफ, का कहे रही? का कहे रही? हाँ। हमसे आई कहे तोहार पतोह कहा था, हाँ। गाँव भर डोल डोल के पेट भर हमें खनवा ही नहीं देत हैं। हाँ। तो हम कहे कि चलो हम पुछवा दे, वो हमार मनई हउए ना ऐसन कहे। हाँ, हाँ। आई पुछावत है तो सही बात कहे हैं। और घूस कह रही कुछ? तब कुछ नहीं कहे है। अरे माता, का झूठ बोलत हऊ? तब से हमारे पतोह, सुना, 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 सुना। गरीब मनई सतावत है, कुछ ना बोल दे पहले साफ साफ होत बात। हाँ, बोल। तब से हमारे पतोहिस का कहीं? हाँ। तोर बुढ़िया 5 किलो घिउ धरे बा अपने पेटी में। हाँ। गरी मुनक्का धरे बा। हाँ। तोहरे छोटकी कपड़ा लिया आई। हाँ, हाँ। तोहरे बेटवा कपड़ा ना लिया। हाँ। इतना आगे लगाई तो मार न खाई होए का? इहे कुल बिदा तोके हम लिया है रे? तोरे बिदा हम हरदम हर जगह झगड़ा करत है, आज तो यहाँ झगड़ा लगावत है। झगड़ा लगावत है, हाँ? अच्छा, अच्छा, आज जाए जा। अब एक बार आधा छोड़ा, छोड़ा, छोड़ा। हम मारा यार। दोस्तों, यह वीडियो केवल मनोरंजन के लिए बनाया गया था। दोस्तों, यह वीडियो किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। दोस्तों, इसमें हम यह दिखाना चाहते हैं कि अगर समाज में ऐसी कोई स्त्री है जो सास बहू में झगड़ा लगाती है या सास पतोह में झगड़ा लगाती है और दोनों में आपस में टक्कर करवाती है, तो कृपया करके उस पर ध्यान न दें। अनदेखी बातों को आप लोग विश्वास न करें, जो आँख से रियल देखे हैं उसी बात को विश्वास करिए, किसी के कहने सुनने पर न पड़िए।